मने पांड़े जी का तू मारिन डारू कहो मनफैला, बिना वनका बेचारू का जीव लइ लेहे तोहार मन माना नाहीं। जय दिन वह बेचारे जिंदा रहे तो पीछे परिन रह गए वनके, कबहु सुख से बैठही नाहीं दिहु वन्हें बेचारू का। ये अब खतम होइ गया, बैठो खंजड़ी बजाओ बैठ कर। लेकिन एक बात का जाने रहो तू मनफैला, एकर सजा तोहें भोगे के परी, मुकम्मल तौर पर भोगे के परी। एमहन कौनो गुंजाइश होबे नाहीं करी, एका साफे साफ हम कहे देइत है। इतना बढ़िया मनई का मने निपटाए दिहो तू, जिए नाहीं दिहो वन्हें सुख से, बेचारू खर्च होइ गए तोहरे चक्कर मा। ई कौनो तरीका हुए, हाँ? बताओ ई है। हाँ काका, सही कहत बाट्यो। बहुत नीक मनई रहे पांड़े जी। भेदभाव नाव का कौनो शब्द वनके डिक्शनरी में रहबे नाहीं किहिस। बहुत दूर रहे ऐसे कुल से वह। महिला पुरुष तक में कौनो भेद नाहीं करत रहे। और खासकर महिला के जहाँ तक बात आइ जात रही ना, तो चाहे छोट हुए, लंबी हुए, करिया हुए, गोरहर हुए, चाहे जौनी मेर हुए, कौनो भेदभाव नाहीं करत रहे, बिल्कुल उचित स्थान देत रहे। हर तरीके के व्यक्ति के कुछ न कुछ इलाज पांड़े जी करत रहे। लेकिन अब का फायदा एका कुल कहे, अब कहाँ मिलिहैं दोबारा? हमार तो मन कहत है गउँवे छोड़ के चला जाई सारे कहिया। पांड़े जी रहे तो गाँव मन लाग रहत रहा, कुछ न कुछ चुगलबाजी किहे रहत रहे, लेकिन अब वहू खर्च होइ गए। भगवानो नीकै मनई का उठावत हैं यह दुनिया मा से। बेकरकेन के ऊपरा उनकै निगाह जातै नाहीं है, और काव कह देई हम। हमरे तो कुछ समझ में नाहीं आवत, काव कही और काव ना कही। अपनै कुल वसाए रहबो कि हमरो सुन लेबो कुछ तोहरे सब? हमार गलतियाँ उतना ज्यादा है नाहीं जितना तोहरे सब समझत हो। अब संजोग रहा घट गए तो ओका खातिर हम का करी, कुछ समझ में नाहीं आवत, पछताने नाहीं ओरात बाय हमरे। काव सुनी तोहार, इतना बढ़िया दयालु धर्मात्मा आदमी का जीव लइ लिहु, तू बहुत बड़ी पापिन हौ, हत्यारिन हौ। तोहार सुनब कब सकल देखब पाप है मनफैला, हमरे सब कुछ नाहीं सुनब उनब तोहार, का बताए देत बाय। हाँ, सही बात तो हुए, मने हीरा यस मनई के परान लइ लिहु, ओकरे ऊपर से चलिउ है बात बतुआए। पांड़े यस मनई दोबारा धरती पे जनमै नाहीं लेहैं कबहु। इतना बढ़िया मने पूरा गाँव बताओ, 100 घर के पुरवा बाई, जौने जौने मेहररुअन के मनसेधू देस परदेस रहत रहे, साल साल दुइ दुइ साल नाहीं लौट के आवत रहे, सबका ख्याल राखत रहे पांड़े जी, बराबर सेवा उपलब्ध करावत रहे सबका। एक आवाज पर हाजिर होइ जात रहे, खट देनी धन बल कुल आपन दइ दियत रहे। एक दाईं खाली के आवाज मारत रहा, तत्काल काम होइ जात रहा। अब यस मनई के, धर्मात्मा पुण्यात्मा मनई के तू परान लइ लिहु, ऊपर से चलिउ है बात बतुआए, हैं? तोहैं सराप लागी पूरे गाँव भरे के मेहररुअन का, एका हम कहे जाइत है। हुआ चाहे जौन, लेकिन पांड़े जी का यह मेर का जाब बहुत ज्यादा खलि गए, बहुत तकलीफ दइ गए, हमें अंदरूनी कष्ट होइ गए है बात के। बताओ, बेचारे लड़िका का बियाह तय कइ के आए, उहव नाहीं देख पाइन। हमें तो गउँवा भरे के मेहररुअन के बड़ा सोच है, कुल का करिहैं। पांड़े जी के मेर के हइये नाहीं गाँव में, जब सबके मोर्चा आइ पावे। भैया चिरौंजी लाल, चलो बांस वांस कटवाओ, इन्हें लइके चलिए अयोध्या के लंग। हाँ, नाहीं तो केउ थाने वाने जनाइ देस, तो अब अलगट्टे कहानी शुरू होइ जाई। मरे के बादो बेचारू का सुकून नाहीं मिली, लइ जइहें सब चीर फाड़ डरिहें। चलो, चलो, अब वेट कहे कौनो फायदा नाहीं है। अरे, ई बांस बल्ली न काटे पीटे में बाझो भैया, जहाँ ठाड़ है तहाँ ठाड़ रह दियो, फराई फुलाए दियो। गजोधर पांड़े अबहीं जिंदा बाटे, इतना आसानी से उनके प्राण निकल जाई? गजोधर पांड़े हुआँ, समझत नाहीं हो तोहरे सब। पहिले हम्मे देखते नाहीं हो कि आओ टोय टाय लियो, थोड़े सांस वांस चेक कर लियो, पहलवे से मान लियो कि गजोधर पांड़े मर गए। इतना आसानी से हमार प्राण निकल जाई, कौनो मने मजाक है? हम्मे खातिर जमराज खुदा अइहैं उतर के भैंसा वैसा लइके, उपहर बैठा के लइके जइहैं, तब हम मरब। चले है बांस बल्ली काटे हम्मे खातिर। पता नाहीं कौनी मेर का हित हुआ तोहरे सब भाई, कुछ समझ में नाहीं आवत है। आज बहुत कष्ट होइ गए का कुल सुन के हम्मे। भगवान का लाख लाख शुक्र है कि तू ठीक ठाक बाटे। अच्छा तो भुइमा मा से उठा, चलो मोहारे पर लो अपने। चलो, चलो, जौन घाव वाव भय बा, तौने पर दवाई मरहम लगा दी। चलो ऐसे। हाँ, दुर्भाग्य से अबहीं तक हम जिंदा बाटन। आओ, दोबारा सवार होइ जाओ यही छाती पर यहाँ हमरे। दूर रहियो का बताई देत है मनफैला। जब देही में हाथ लगाए देहु हमरे ना, तो अब सराप दे दे, भस्म होइ जाबो यहीं ठाड़ा है का बताई देत बाय। चली है जिंदा बाट्यो। इतना जब मोहात होती तो काहे यह करनी हम पहुँचबे करी? चलियो कहानी बतवा। चुप्पे ठाड़ रे, मुँह से आवाज तो निकरबे न करे एकदम। ना, ना, खुशी के बात तो हइये है पांड़े जी, जौनी मेर के तू परा रहे चेचा बाए चित्त होई का, हमें लाग सही में खर्च होइ गयो। गऊ किरिया खाए कहित है भैया, झूठ नाहीं बोलित बाय। तो बच गयो, जान लियो कि भागवत सुनाई भरे खुशी भय बाय हमें। हम एका खातिर 10-5 हजार रुपया खर्च करब, पर प्रसाद बाँटब गाँव भरे में हो। मन छोट बात थोड़ा हुआ। पांड़े जी, तू बच गयो, बहुत खुशी की बात है, हमार कौनो संदेह नाहीं है भैया। वो कुल बात छोड़ो, माटी डारो पहाड़। ई बताओ कि तू यह हाल का पहुँचो कैसे हो? अबहीं घंटा भर पहिले हम तो शहदवा काट के लौटा रहन खेतवा से, तब तू गौनई नहीं गौते जात रहो। अब घंटा भर के बदिया तुहैं देखेन तो तू मने अब काव कह दे, काव हाल में तू रहो। हमें एका बताओ कि यह मेर भय कैसा है? अब महन हमार गलतियाँ ज्यादा है काका। असल में पांड़े जी का जब कौनो टहल अढ़ाओ तो तुरंते भुनभुनाए लागत है। सुख से एक गिलास पानी भर के कबो हमें नाई देते, बिना चार बात सुनाए लेहे। लेकिन दूसर मेहरारू के उनसे जो कह दिए, अरे तो पाताल तक फांद जात है तुरंते। तोहार अढ़ाई कौनो टहल हम काहे करी? तू कुल काम हमसे जबरदस्ती करवावत ही, यक्का हम अपने मर्जी से नाई करी, जीव के जरिए हम घर का टहल करी थे। का दुइनो कान खोल के सुन लियो। अब बहुत ढेर हमें बलकारे तो कोशिश किहू न मन फैला, नाई अबहीं हम बहुत ढेर नाई चटान बाटन। तुहैं भर का बहुत हन हम, हाथी मरे के बादो 9 लाख के होत है, वह जान लिहू। इनके तनिको भर तमीज हइये नाई है बोले के। जब्बे कौनो काम हमें अढ़ाइहैं काका, तब यह मेर बोलिहैं जैसे जान परी कि इनके हम जरखरीद गुलाम होई। यही से हमार कौनो टहल करे के मनई नाई कहत। जबकि बहिरे के मेहररुआ यतना प्रेम से बोलत ही काका, जैसे जान परी मुँहा से फूल झरत है वनके। मन न रहे तबो वनके कमवा कइ दिए के मन कहत है अंदरवा से, तब का हम सुन लेइत है तत्काल है। अरे हम जवन पूछी थे तवन बतौते यार, तोहरे तो दुओ परानी फिर वती तिरवन घत बाजे के शुरू कइ दियो। का भय रहा हियाँ, ये कुल घटना कैसे घटा भैया? तू का बताओ हमें, बाकी लड़ाई भिड़े खातिर तो पूरी उमिरिया परी है, जाते हो ना अपने घरा दुनो जने बाजो खूब नीक है। काका तू तो देखबे किहो होई, दो तीन ठो बानर पता नाहीं कहाँ से भटक के चला है गौवा में शायद। बड़ा उत्पात मचा है, बड़ी दान किहे हैं सब गए सारे। हाँ, हाँ, सही कहत हो पांड़े। दो तीन ठो लंगूर आए बाटे शायद, पता नाहीं कहाँ सारे भटक के आ गए, बड़ा नुकसान किहे हैं सबके। एक रोज हम सोचन ना कि इन्हें ले चल के तेका कहूँ दूर तक खिया दिया जाए, मतलब वह धाने वाने के चक्कर में टाइम ही नाहीं मिला सारे कहीं। हाँ, तब का भय पांड़े जी? अब भाई यस काका कि उ बनरा दिलकटना के दो तीन ठो कपड़ा लइके यही निमिया चढ़ गए रहा, हुआँ जाए पुलैया छोड़े रहा सार। उहै कपड़वा उतारे खातिर दिलकटना बहुत परेशान है, बहुत देर से कोशिश करत रहे, उतार नाहीं पावत रही। जब हम्मै देखिन तो कहिन, "पांड़े बाबू, तेका कपड़वा उतार दियो हमार।" हम सोचन कि जैसे मेहरारू जाति हुए, इनका मनसेधू घरे नाई बा, बेचारो अकेले हई, लाओ इनका कपड़ा उतार दी। उहै उतारे खातिर काका हम चढ़ गए ऊपर। बस यह पता नाई कहाँ से निगाह गड़ाए रही हमरे ऊपर, पहुँच गई आए के हच देनी। काका हम ऊपर से चिल्लावा किहन है कि मन फैला रुकी रहो, रुकी रहो, हम उतर आई, तब जवन तुहैं करे खोए तवन करो। लेकिन ये कोट करमे मानिन भर नाई काका। पियर हिलावा किहिन, हिलावा किहिन, अब तब तक हिलावा किहिन जब तक हम गिर नाई परन। मरे से बचन है काका, यह जान लियो आधी रास्ता जाए के लौट आए, जमराज के पल्ला छुई के तब लौटन है हम। अब हमारे इनका गुजर बसर हो नाई सकत काका, कौनो कर्मे नाई हो सकत, यह घर में तो हम रहबे नाई करब। अब यही लाग गया, जवन कुछ हुआ हमारे इनका निपटारा कराए दियो, तू हाथ जोड़ के निवेदन है, नाई तो अब ये खतरा से खाली है नाई हमार जिंदगी। अब निपटारा उटारा जब होई तब हुआ करी पांड़े जी, वका खरती तू काहे के परेशान हो, अपने हाथ में है। पहिले तू आपन पूरी देहिया टोय टाय देख लेव, कुल हरबा हथियार यथास्थान मौजूद बाय, कुछ टूट फूट तो नाई गए है तोहार? हाँ नाई भाई, ऐसा टूट फूट हुआ तो लइके चला जाए अस्पताल, अस्पताल देखावा जाए, नाई समय में निकल जाए तब तू बिकट तू करम लायक न रह जाओ। वका कुल पहिले चेक करो। उ कुल हम पहिलेन चेक कइले हन, जैसे उठन है तैसा है। वैसे जवन जरूरी बा तवन मौजूद है, बाकी जवन कुछ टूट फूट होई तवने के इलाज हम कराइ लेब, ओकर कौनो चिंता नाई बा। हमार इनका फैसला कराओ तू बस। कहो अम्मा बप्पा, तू दुनो जने हियाँ कवन पाठ बान्हे हो भाई? आय? ऐसा जब हमार बियाहवा तू पुलिस वाली के साथे तय कइ दिहौ, अउ पहिलन मीटिंग में बताइ दिहिस कि हमें खाना दाना बनावे वाला, घर के काम बूत करे वाला लड़िका चाही, त उ कुल कमवा हमें सिखइबो कि न सिखइबो? का चाहत हौ कि रोज उ आवे बेल्ट उतार के सबेरे संझा हमें अहरे? आय? चल के हमें ओका इज्जत से ट्रेनिंग दिए के शुरू कर दियो भाई, नहीं 3 महीना बाद हमार बियाह है, हम कवन मंत्र पढ़ के सीख जाब तुरंत है कुली। बा नैहर दिन भैया, तू गजबै मनई हव यार। मने तोहरे दादा निमिया पुलुइया पर से फाट परे मरे से बचे हुए, अब तुहैं बियाहे क मेहरारू के लाग बा। यन्हे लइका चलो भैया, कुछ इनका दवाई दरमत पहिले कराए दीन जाए, ओकरे बाद सिखाए पढ़ाए के बहुत टाइम तुहैं मिली। और दूसरी एक चीज तू अपने मन मा एका बैठाए लियो, तू केतनौ नीक कुल सीख लियो, बिना मेहरारू के मार खाए तू परफेक्ट नाई होइ पइबो। तो अबहीं से मेहनत करे ना तू शुरू कर दियो। मेहरारू आई, जौनी मियर उ तुहें एक एक चीज सिखाई, वही मियर सीख लियो, ओकरे हिसाब से जब बनइबो, तबै तोहार जिंदगी सुख से चली। यो हमार दादा तो हुए, वन्हैं हम तुमसे सबसे ले नीक जानित है। स्टील बॉडी है, उमिरिया भर शिलाजीत के रोटी खाइन है, उनके जंगरे कमी है? ई निमिया का हुआ जो 4, 6, 10 मंजिला ऊपर से कूद पड़े तो उनके कुछ बार बांका नाई होई। वका कुल बतकही तू छोड़ दियो, जवन हम कहित है तवन ज्यादा इम्पोर्टेंट चीज है भाई। और दूसरी चीज कुल खनवा बनावे ले नाई है काका, जैसा हम्मे घर के अंदरवा से बहरवा तक कुलिन टहलिया सिखाइन क बाय। अबहीं तक हम खेलत खात रहन, घूमत रहन, टहरत रहन। अब यह बेवकूफ़ी किहिन लइ गए हमार बियाह एक ठो पुलिस वाली से तय कइ देहे बाटे। तो हम्मे चूल्हा चौका, खाना दाना, कपड़ा लत्ता, मूड़ देह कुल टहलिया सिखाए के बाय। अब वका कुल हम जब 2-3 महीना तक टेम दइ के सिखब बराबर, तबै सीख पाइब। यह नाते हम ढेर परेशान हन। काहे से हम ई नाई चाहित कि पुलिस वाली मेहरारू हुए, उ जब ओकर मन कहे तब हम्मे अहरे। ओका कुछ हेरे के थोड़ा है, तो तनिका भर चूं चपर किहन तो ले जाई थनवा में उल्टा लटकाए के मारी, हेरान गदहा अस उ। यही से हमरे ऊपर रहम करो तोहरे सब। ई मीटिंग करो समाप्त, अब हम्मे सिखाई दियो जौन हम सिखाए चाहित है। ना, ना, नैहर दिन बिल्कुल सही कहत बाटे काका। हाँ, मेहरारू के जात उहो पुलिस के वर्दी पहिर के इनके कौनो करनी नाई बाकी लगाई, दुर्गत कर डारी इनके दुर्गत। जाओ मन फैला, जाओ, जाओ, नैहर दिन का तू शिक्षा दियो। बाकी पांड़े जी का हमें सब लइके जाइत है, कहूँ ना कहूँ कुछ इनके टाका टूकी लगवाए के, दवाई ववाई लइके अब्बे प्रेम से घरे छोड़ देइत है। जाओ, जाओ, इनके पीछे लागो तू दादा, इन्हें सिखाओ कुल काम।